जय हो सूरजलाल बाबा की जय हो। जय सूरजलाल बाबा, तू ही देख्या महाराज, बाल बच्चन का सुखी राख्या, जोड़े राख्या। जय जय हो सूरजलाल बाबा की। नहाए धोए के पूजा पाठ कई भयन, चली पतोहिया से कहि दी दुई कवर दइ दिए खाइ ली। बड़की दुलहिन, ए बड़की दुलहिन, सुनती नाहीं ना बड़की दुलहिनिया, का जानी पूड़ी उड़ी छानती बा, जाई देखी त। देखतानी मीठी मीठी मुस्की तुम्हारा ताड़ा, टुक टुक ऐसे काहे निहारा ताड़ा, कथी चले तोहरे मनमा सांवरिया हो, हटे हटावले ना हटे नजरिया हो, हटे हटावले ना हटे नजरिया हो, जान मारे जान हो मरून कलर साड़िया हो, जान मारे जान हो ई नीली कलर साड़िया हो, जान मारे जान हो ई नीली कलर साड़िया हो। अरे दुलहिन, तू हियाँ आए हयू? हम तो तुमका घर में हेरत रहे। का वा बूढ़ा, आइ के हमारे लिए बनाउ भारू कइ दिहु। ए दुलहिन, नहाए धोए के पूजा पाठ कई भयन, लावा बनाए हुआ दइ दिया दुई कवर खाइ ली। का हो बूढ़ा, अबहीं तोहार जूनी होती बाटे, 4 बजे हमारा खाना बनि जात है, अबहीं तू आवती है। खाना वाना नाहीं ना, कुल चुकि गवा, 9 बजे खाना नाहीं धरा बा तोहरी ताईं। अरे दुलहिन देखा, कुछ हुए लाई के दइ दिया, सब्जी रोटिया दइ दिया खाइ ली। कुछ नाहीं बचा बा, सब फिनिश होइ गवा। जौन रहा के दहरे खाइ ली ना, लइके चला गई स्कूल। अरे दुलहिन दलिये भतवा होए दइ दिया खाइ ली। जब कहत है बूढ़ा कुछ नाहीं ना, तो का करा रे हयो? नाहीं ना तो दू ठो बनाइ दिया दुलहिन, दू रोटी बनावे में केतनी देर लागे? बनावई ना चनावई जाब, यही गर्मी में चली इनकी ताईं फिर से बनाई। हटा जा, भागा हियाँ से, हमारे खाना वाना नाहीं ना। अरे दुलहिन ऐसा ना कहा, कुछ होए दइ दिया खाइ ली। कहत है हमरे कुछ नाहीं ना, चली जाई हियाँ से। एकदम तोहर समझ में ना आवत बा, ढकेली का? चली जाओ ना, ढकेल देब, गिरिन परबू, दाँत वाँत टूटिन जाए। हाँ नाहीं त, बुढ़न जा नाहीं त। इनका हम ठेका लइ लेहे है, दुलहिन खाना में परसी दिया। धरे है कमाए के बूढ़ा नाहीं त। एतना मस्त रील बनावत रहन, बुढ़ंची आइ के टांग अड़ाइ दिहिस। दुई पेड़ परवर गाड़ि देहे रहन, जान लिया गर्मी भय, सब्जी हेरे के नाहीं परा हमका। अब बरसाती के सीजन में लगाइ दिया दुई चार पेड़ सरपुतिया, एक आध दुई पेड़ कोहड़ा, और दुई चार पेड़ लौकी, ठंडी का सीजन खतम होइ जाए। अलगे रहबै राजाऊ, अलगे रहबै राजाऊ, थोरई बनउबै, थोरई खाबै, मौज उड़उबै राजाऊ। अलगे रहबै राजाऊ, अलगे रहबै राजाऊ, थोरई बनउबै, थोरई खाबै, मौज उड़उबै राजाऊ। नीकई बनउबै, नीकई खाबै, मौज उड़उबै राजाऊ। दुलहिन, ए छोटकी दुलहिन। का आय बूढ़ा, फिर तू आइ गयू? अरे दुलहिन, कुछ बनाए हुआ तो चला दइ दिया खाइ ली। ओ बूढ़ा, हमरे खिया धर्मशाला खुली बा, जब्बे ना तब्बे पहुँची रहत हियो। काहे ना बड़का खिया जा तू खाइ लिया मांग के? अरे गई रहन दुलहिन, मैं कही कि हमरे चुकि गवा बा, जा छोटका खिया खा। हाँ तो हमरे चुकि गवा बा, हमरे नाहीं ना कुछ। हमरे गदहरा कुल खाए वाए के चट्टा कइ दिही। अरे दुलहिन, कुछ हुए दइ दिया, नून भात दइ दिया खाइ ली। भात वात नाहीं ना, अब वही कोहलिया में नून बा, मन कहे जा चाटी लिया। अरे दुलहिन, ऐसा ना कहा, कुछ हुए चला दइ दिया बनाइ के खाइ ली। ए बूढ़ा, यही गर्मी में हम 12 दाईं भंडारा ना उल्टाइ जात तोहरी ताईं, जानियो? हैं, जा, केहू खिया मांग लिया, खाइ लिया। ओहो दुलहिन, दू दू पतोह के रहते हम चली दूसरे खिया मांगी खाई। त ना मांगबू खाबू त जा बैठ के भजन गावा, हमरे नाहीं ना कुछ। चला हटा भागा, हटा हमरे आगे से। हटा ना, ढकेलिन दिया बूढ़ा, टसमा वसमा लगाए गिरबू बहरिया। हैं, जा चारी आँख ले, चली आवत हूँ टुकुर टुकुर। अरे मोरी माई रे, आज हम घर द्वार खेती बाड़ी इनके सब जनी के नाव कइ दिहन, तो हमें दुई कवर खाना दुसवार कइ दिहे हैं। हेलो, हाँ माई, हाल चाल बढ़िया बा? भले है? अरे बहिनी, का भले है? तोहार दोनों भौजाई हमका खाना तक नाहीं पूछती हैं। तूसे कहत रहन माई कि अबहीं केहू के नाव घर दुआर ना करा, खेती बाड़ी अबहीं बांटा ना, लेकिन तू कहीं हमरे बेटवा हुए, हमरे पतोह हुए, कुल नाव कइके बैठ गए, अब केहू पूछत नाहीं ना। अरे बहिनी, अब का करी, हम नाहीं जानती रहनी, ये सब हमारी तनी गटई कटी है। अच्छा हे बहिनी, हम ई कहत हई ना, आज तू चली आवा हमरे लगे, और हमारे LIC वाली रुपया रही, पूर होई गई बा। और चला तुहे कुल पैसवा निकाल के दई दी। मन कहत हमहू के लिया चला वहीं अपने घर, हमार सेवा पाती कई दिहु, रुपया तू धई लिया। चल ठीक बा माई, हम आजे आवत हई अब्बे, और पैसा कुल निकलवाए के हमका दई दे, और हम तोर सेवा पाती करब। ना मन कहे वहीं चली आई, वहीं हम तोर सेवा पाती कई दी। वैसे हे माई, केतनी बा तोर LIC वाली रुपयवा? कुछ नाहीं बहिनी, तो 10 के ऊपर है बाय। अरे वाह, तब तो हमार ठीक आ जाए। ठीक बा माई, हम अब्बे आवत हई। हाँ, अब्बे आवत हई, हम तोर सेवा पाती करब, चाहे तोर केहू करे चाहे ना करे। करे, और एलआईसी वाली रुपया हमहिन का कुल दइ दे। ठीक बा बहिनी, आवा, आवा, कुल रुपया चली निकाल के दइ दी तुहका। अरे हमारी मैया हो, 10 लाख रुपया। चिंटुआ का बप्पा, ए चिंटुआ का बप्पा, चिंटुआ का बप्पा हो। का हुआ मोटका, का हुआ मरी जाती है? अरे अबही तो हमही मरी जात है, सुन लेबा तो तुहू मरी जाबा। अरे का होई गा रे मोटकी, तोर बहिनिया भाग गई का? तुहै ना हर घड़ी मजाक सूझा रहत है, तू इहे मजाक करत रहि जाबा, हुआँ तोहर बहिनिया कुल चंठी लइ जाए। का मतलब? अरे हे चिंटुआ के बप्पा, बूढ़ा एलआईसी कराए रही, जानत है? हाँ, हाँ, जानी थी, बहुत दिन से तो कराए हैं, भरत तो रही पैसा वैसा। हाँ, तो वह एलआईसी पूरी होइ गई बा, और 10 लाख के ऊपर रुपया बा। लेकिन जानत हा, बुढ़िया कुल रुपया तोहरे बहिनिया का दिए जाती बिया। अरे, ये का कहत है रे चिंटुआ का माई, सही बात ही हुआ? अरे हाँ, हम अपने काने सुनन है, बूढ़ा फोन किहे रही तोहरे बहिन के लगे, कहत रही, "आवा हम कुल रुपया तुमका दे दी और हमार सेवा पाती करा, ये सब जनी हमें खाए के नाहीं देती।" आज आए रही अम्मा सुबेरवा खाना मांगे, तो हम का जानी कथू ताई गुस्सानी रहन है, वही गुस्सा में उन्हों बोल दिहन और चली गई रिसियाई के। हम तो कही छोटका खिया जाए के खाए वाए हुई है। लेकिन हे चिंटुआ पापा, हम ई कहत हई ना कि कौनो जुगाड़ लगावा, तौने एलआईसी वाली सारी रुपया अपने सबका मिले। हाँ, तो अम्मा के सेवा पाती कुछ करबू तबे ना अम्मा दे रुपयवा। तो सेवा पाती तो हम करबे करब, लेकिन बहरवा से लाइके समनवा देबा तब्बे तो। ठीक बा रे मोटकी, हम बढ़िया बढ़िया सामान बाजारी से लाई लाई तहका दियब, और तै माई का खवाए खवाए एकदम खुश कइ दे। सही कहत हा। और सुना, बढ़िया मौसम्मी का जूस, अंगूरे का जूस, अनारे का जूस, कुल हरदम हरदम लाई लाई धरे रहा फल फ्रूट। बूढ़ा के सेवा पाती में एको कमी ना हुए। हाँ, तबे एलआईसी वाली रुपया मिले। हाँ, माई के सेवा दिन दूनी रात चौगुनी बढ़ाई दिया, एको कमी रहे के नाई चाही। हाँ, तब माई खुश होइ जाए जौनी। चला ठीक बाटे, जाई देखी बूढ़ा कहाँ है, आजे से शुरू कइ दी। हाँ, हाँ, जा देखू, अब हम जाई बजरिया से फल फ्रूट कुल ले आई। झरुआ खान का माई, ए झरुआ खान का माई, अरे बहिनी, कुछ बनाए हुआ तो दे दिया, तू खाई ली। ओहो अम्मा, हम तुमका गँउवा भर में हियरत हई, और तू हियाँ घरे घरे माँगे खाए आए हई। त का करी, जब तू सब जनी ना दियबू, त माँगब खाब हइये। अरे नाही अम्मा, उ तो बहिनी हम गुस्साई गई रहन, का जानी कौने बाती की ताई, वही तुहू पहुँची गई, अब बोल दिहन, हमरे मुँह से निकरिन गवा, लेकिन माफ कइ दिया है अम्मा। ए अम्मा, चला तोहरी ताई सब्जी पूड़ी बनाए है, चला खा, घरे घरे माँगे खाए तुहे जरूरत ही नाई ना हमरे रहते। नाई तू रह दिया, रह दिया, तू सब जनी हमें खवावे का, हम माँग खाई लेबे। अरे नाही अम्मा, एक दाईं गलती होइगा, माफ कइ दिया, अब दोबारा गलती ना होए। तोहरे टसमाही अखिया का कसम अम्मा। सोचा ना अम्मा, चला। अरे हिया अम्मा, तोहरी ताई आम बीन के लाई है बगिया मा से एकदम ताजे ताजे। लिया खाई लिया, धोए हुए है। हाँ अम्मा, खाई ले, अम्मा वो खाई ले। अब यह देखत है तोहरी ताई एक टोकरी फल लाई देहे है, केरा, सेव, संतरा, अंगूर, कुली आपन खात है। अब खाए के आपन सेहत बना। आ जवन जवन तोर खाए के मन कहे तै हमसे बताए देहे, हम तोरी ताई कुल लाए के हाजिर किहे रहा। अरे भैया, कब से तो खवावत हा सबेरही से दोनों जने, काजू, बादाम, दूध, मलाई, का का हम खाई। अरे अम्मा, वही हमार सेवा कहाँ तै देखे है, तै खाली ऑर्डर दे बस। ले, ले, केरवा खा, कि सेवइया खाबी, ले, खा, खा अम्मा, खा। ये अम्मा, अम्मा, चूसा अम्मा, हाँ, खाइए, देसी आम हुआ, बहुत टेस्टी बा, एकदम बहुत मजेदार बा, खाइए अम्मा, खाइए। अरे अम्मा, मुड़वा पिरात बा, हे लावा मीज दी। अरे खड़ा होइके लखत का बा, गोड़वा मीजता ना अम्मा का। चरनिया म तोहरे, चरनिया म तोहरे, बड़ा सुख बाटई चरनिया म तोहरे। हे माई, बड़ा सुख बाटई चरनिया म तोहरे। अरे हमरे बप्पा हो, ई हम का देखत हई? जवन बड़की दीदी बूढ़ा का आँखी नाई देखी मांगत रही, तवन यतनी सेवा करती हैं। दाल में कुछ काला जरूर बा। कलुआ के बप्पा, हे कलुआ के बप्पा, कलुआ के बप्पा हो। ये तो उछिन्नी गाड़ू का जानी कहाँ उजहि जात है। अरे पाए तो गयन तीन पक्का। सरवा एतना बड़ा पेड़े में इहे तीन आम गिरा बा। अरे हे कलुआ के बप्पा हे, उछिन्नी गाड़ू तो इहे आम बीनत रह जाब। का भा रे मलकिनिया, आम ना बीनी त का करी, आम गिरा बाई त। अरे हे, अबहीं हम गई रहन बड़काऊ खिया। अरे जवन चीज देख लिहन कि हमार त आँखिया फटी का फटी रह गई। अरे ऐसन का होइगा रे कलुआ के माई? जानत है, अबहीं कलिहे के बात याद है, बूढ़ा गई रही तोहरे बड़की भौजी से खाना मांगे। अरे जवन फटकार लगाए के खदियरे रही। अब आज देखत है, मेहरी भतारा जुटा यहाँ जवन मेर सेवा करे। अरे मोरी मैया हो मैया, फले पर फल खवावत है, काजू बादाम मुनक्का खवावत है, दूध मलाई खवावत है, केहू हाथ मीजत बा, केहू गोड़ मीजत बा, बड़ी तगड़ी सेवा चालू किहे हैं दोनों जने। हरामजादा, अपना तो तू करबे नाहीं करतू हमरे माई के सेवा। अब हमार भैया भौजी करत हैं, तो उहउ नाहीं तोहरे देखी जात बा। उछिन्नी गाड़ू, तू गदहा का गदहा ही रहबा जिंदगी भर। अरे, कौनो बात ही बा, दाल में कुछ काला बा, तब एतनी सेवा करत हैं दोनों जने, नाहीं तो बूढ़ा के पूछत नाहीं रहे। हाँ, बात तो तैं सही कहत है, ये बतिया में तोरे पॉइंट बा। पॉइंट का धरे भगवती माई, जा पता कइके आवा, कवन मैटर बाय, काहे एतनी सेवा होती बा बूढ़ा का, जल्दी जाके पता लगाए के आवा, नाहीं यह बहेरिन बीनत रह जाबा उछिन्नी गाड़ू जिंदगी भर। सही कहती है मालकिन, एका तो पता लगावइन का परी। बतावा ले, हमरे पेटे पानी नाहीं पचत बा, काहे एतनी तगड़ी सेवा होत बा बूढ़ा का। अरे माई, हने ले, यह गर्मी में तोरी ताईं बहुत बढ़िया स्पेशल चीज मंगाए है, रसमलाई। हाँ अम्मा, खाई लिया। अब्बे खाते भर में देहिया तोहार जुड़ाई जाए यही गर्मिया में। बहुत महंगा मिलत है अम्मा, ऐसे वैसे केउ खरीदियो नाहीं पावा। अरे काव काव खाई, सबेरवा से खवाउते तो है सब जने। रह दिया, धई दिया, बाद में खाब। अरे नहीं अम्मा, उ गरम हो जाए, बेकार हो जाए, बाद में खाबू तो। यही लागे खा, खा अम्मा। खा माई खा, हम तोहार मुड़वा दबाई दी। अच्छा, सही कहत रही हमार मेहररुआ, सही में बड़ी तगड़ी सेवा करत हैं हमार भैया भौजी हमरे माई के। पहिले तो यस कुछ नाहीं रहा, पहिले तो हमार भैया हमरे माई के लगे बैठत तक नाहीं रहे, मैटर जरूर गड़बड़ बा। ये झिनकुआ का बापा, हे, उछिन्नी गाड़ू, कहते नाहीं माई से, कहते नाहीं अम्मा से। हाँ, रह जा, मटकाऊ कहत है। हे माई, माई रे। का बा भैया? हे माई, माई रे, हम ही कहत हई ना, तोहरे एलआईसी वाली रुपयवा तो पूर होई गए होए ना, केतनी बाय? हाँ भैया, पूर तो होई गए बाटे, हुआ जवन हुए 10 लाख के ऊपर आई बाय। अच्छा हे अम्मा, हमरे दोनों परानी दिन रात तोहार एतनी सेवा करत हई, तुहे नीक नीक लाई लाई खवावत हई, तो एलआईसी वाली रुपयवा हमहिन का दिहियो? हाँ, हमरे सबका दिहियो अम्मा, और केहू के दिहियो ना। अच्छा, अब समझन, यही ताईं इनके सब हमार सेवा करत रहे। का बा अम्मा, कुछ कहियो का? अरे नहीं, नहीं, गायत्री मंत्र पढ़त रहन। अच्छा, ई माजरा बा। चला ठीक बा, समय आवे दिया, तब वही लागे देखा जाए। अरे हे मलकिनिया, मलकिनिया रे, हे कलुआ के माई, हियाँ आ, हियाँ आ, दौड़िया। का बा कलुआ के बापा, का बा? कौन खबर लेके आए? अरे कलुआ के माई, बहुत तगड़ी खिचड़ी पकावत है भैया भौजी। का भवा, कौन मैटर बा? जानत है, माई पैसा जमा किहे रही एलआईसी में, वही पैसवा के ताईं भैया भौजी सेवा करत है माई के। अच्छा, ई बात बा, तबे ना हम तुमसे कहत रहन है कि माजरा जरूर कुछ बा। एक काम कर मलकिनिया, जतना ही सेवा भैया भौजी करत हैं, वनका ही चार गुना सेवा अपने सब करा जाए। हाँ, सही कहा। तौने अम्मा, कुल पैसा अपने सबका दिए, उनका कुछ दियबे ना करे। अच्छा सुना, हम जात हई बाजारी, और बाजारी से माई के ताईं फल फ्रूट, काजू बादाम कुल लइके आउब, और तू हियाँ माई के खवाए खवाए एकदम खुश किहे रहा। हाँ, हाँ, जा, तू बाजारी से फल फ्रूट लाय आवा, और जूस वूस बनवाई लाया, और हम घरे चलत हई, खीर ऊर बनाउब, पूरी कचौड़ी कुल बनाई के बूढ़ा खवाउब। चल ठीक बा, माई के सेवा खूब तन मन धन से शुरू कई दे। अरे हे अम्मा, हना लिया तोहरी ताईं हलुआ बनाए है, लिया खाए लिया गरमे गरम। अरे नहीं अम्मा, हलुआ ना खायू, नहीं तोहरा डायबिटीज होई जाए, शुगर होई जाए, मरी जाबू। चला अम्मा, हम तोहरी ताईं बढ़िया मस्त खीर बनाए है, पूरी बनाए है, कचौड़ी बनाए है, चला हमरे खीर। अबले तो कहिया नाई पूछती रहे बूढ़ा का, आज आए है पूरी सब्जी खवावे। कवन तू ही अबले पूछती रहे बूढ़ा का, अब का हलुआ और पनीर बनाए बनाए खवावती है। एक महीना तोहरे खिया रही, अब एक महीना हमरे खिया रही है बूढ़ा, जानी कि नाई? तोहरे बूढ़ा ना हुए, हमरे बूढ़ा हुए। तू ही सेवा पाती ना करबू, हमहू सेवा पाती करबे अपने अम्मा का। चला अम्मा, चला उठा, चला बढ़िया, हियाँ तू बैठी है गर्मी में, चला हमरे पियर बाटे बढ़िया, ठंडी ठंडी हवा लागत है, वहीं चला बिछाई दी, वहीं वल्ली रहा, और बढ़िया नीक नीक बनाई और खवाई। नाही, ना जइहैं बूढ़ा, हमरे खिया रही है। कैसे तोहरे खिया रही है? हमरा बूढ़ा हुए, हमार अम्मा हमरे खिया रही है। चला अम्मा, चला, चला ना, पूड़िया सब्जी सराई जाए, चला। हे दुलहिन, एतना तू बहुत किहेउ, अब जाइए ना हो, खिया चली जाइए ना हो, कुछ सेवा पाती कइ लिए। नाही अम्मा, कहूँ जाए जरूरत नाही ना, हमरे खिया रहा परमानेंट, हम तोहार सेवा पाती, खाना पीना कुल देख लिए, ये रहा दिए करे का। कैसे कइ लेबू अकेले? हाँ, नाही तो, ई तोहरे अधिकार बा, हमार बूढ़ा ना हुए। चला अम्मा, उठा, इनके कहे में ना लागियो। अच्छा चलो, चलो। देखा भतार काटी के, बलाइ के लइके चली गए। चला कौनो बात ही नहीं ना, लइ जाए सेवा पाती करें, कुछ वरहु झेलें, बाकी रुपयवा तो हमहिन का मिले, काहे से इन्हन तो जनबे नहीं करतीन बूढ़ा रुपया जमा करे हैं। रुपयवा पाउब हमहिन, सेवा चाहे जवन कर, लेकिन मामला गंभीर बा, अब कुछ करे के पड़े, नहीं मामला गड़बड़ाए जाए। चिंटुआ के बप्पा, ए चिंटुआ के बप्पा, ये तो उछिन्नी गाड़ू हरदम वही मोबाइल में बिजी रहत है, का जानी कौने नानी माई से बतलात है। अरे का बा मटका, केसे बतलात हई? यही घर में घुसरा रहा, हाँ, हियाँ कुल हाथे से निकल जात बा। अरे अब का होइगा, अब का निकर जात बा? छोटका आई रही, बूढ़ा बलाइ के लइके गई। कहूँ ऐसा ना हुए कि सेवा पाती कइके बुढ़िया पलझाइ लिए छोटकी, अउ कुल रुपया बुढ़िया उनका दइ दिए। अरे नाही, उन्हन का कहाँ पता बा कि माई एलआईसी पैसा निकरे वाला बा? कौनो पता नाई ना, बुढ़िया के ना मति भ्रष्ट होइ जाए, बताई दिए। हाँ, जल्दी कौनो उपाय करा। चला ठीक बाटे, चला माई के बलाई लावा जाए और कहि के रुपया निकलवाई लिया जाए, तब ठीक रहे, नहीं कब माई के मन बदल जाए, कौनो पता नाई ना। हाँ, सही कहत हा, चला यही लागे। का करे तू चलबू? तू जा, नीक नीक बना के लइके आवा, हम माई के बला के लइके आवत हई। ठीक बा, जा, और लइके आया, छोड़ा ना बूढ़ा का। और छोटकी ज्यादा जिद करे ना, ढकेल दिया, बहिरिया जाए गिरे, दांत वांत चाहे टूटिन जाए। अरे तू चिंता ना करा, हम माई के उठाए के लइके चला आउब, हम तो ओकर बड़काऊ होई, हमका छूबे ना करे वैसे। ठीक बा, खड़ा होइके बतकही ना करा, जल्दी जा। कहत हई छोड़ दिया बड़काऊ, छोड़ दिया हमरे बूढ़ा का, हमार बूढ़ा हमरे खिया रहिहैं। हमार माई हमरे खिया रहे, केउ खिया ना रहे। काहे तोहरे खिया रहिहैं खाली? हमारा बूढ़ा हुए, हाँ, तोहरा माई ना हुए। घैंच लाओ, घैंच लाओ, अपने वरिया घैंच लाओ माई का। माई वन के वारी जाए ना, तै हमरी वारी चालू, चालू माई, चालू। और जोर से झिनकू के बापा, और जोर से। खैंच लावा बूढ़ा का, खैंच लावा। अरे मोरी माई रे, अरे भैया रे, अरे बापा रे, अरे छोड़ दिया रे, नहीं मर जाबै। अरे हमका दुई कवर खाए से मतलब बा, चाहे तोरे घरा रही, चाहे ओकरे घरा रही। नाही अम्मा, तू हमरेन खिया रहबू, उनके खिया नाही रहे के जरूरत। कैसे तोहरेन खिया रहिहैं? हमारा बूढ़ा हुए, हमरे खिया रहिहैं। ये ती रहा उछिन्नी गाड़ू, कुछ बोलिहैं ना, पाछे जाए के खड़ा है। ये ना कहि पावत है कि हमार माई हुए, हम ना जाए दी। हाँ, हाँ, हाँ भैया, तोहरे माई ना हुए, हमारा माई हुए, हमार माई हमरे वारी रहिहैं, तोहरे वारी ना रहिहैं। तोहार मेहरारू हमरे माई के सेवा पाती करत ही ना। आहाहाहा, तोहार मेहरिया तो हमसे ज्यादा सेवा करत है बूढ़ा के। का करत हियो? सोझे खाए के ना दिया तू बूढ़ा का। हैं, चली हऊ बात का। अरे जा रे घुघुटाही जा, तनी एक दिन हमरे घरे आए के देख सबेरे सबेरे, भगवान निकरा नाई रहते, तबे हम बूढ़ा का दतुन मंजन कराई के और काजू बादाम खवाई दी थी। हाँ, ठूस ठूस खवाई थी। और हमरे घरे ये सत्य से नाश्ता नाई, फले फ्रूट का नाश्ता हुअत है बूढ़ा का। हाँ, हाँ, फल फ्रूट खाई लेइहैं, और तब के 10-11 बजे सेव संतरा खइहैं। ओकरे बाद दुपहरे दाल, भात, चोखा, चटनी, पूरी, कचौड़ी, गोझौरी, कुल बनाई के खवाई थी बूढ़ा। ऐसे ही भैंसी के दूध हम बंद कर दे है दुधार का दिए का। हाँ, कुल दूध के दही जमाई ली थी। रोज एक भदेली दही पियाई थी बूढ़ा का, चाहे पूछ ली। अरे जा, जा, बड़ी आई है सेवा करे वाली। तू का सेवा करत हू? तनी हमरे घरे आए के देखा, हम केतनी सेवा करी थी बूढ़ा के। हम तो सबेरे ही एक भदेली दही पियाई दी थी बूढ़ा का। हाँ, दुपहरे एक भदेला दूध पियाई थी, संझा के एक बाल्टी घिउ पियाई थी। हाँ? तू काउ कइ पबू हमरी केतनी सेवा बूढ़ा के? हाँ, खाली खवाइन पियाए से नाई होत है, बूढ़ा के सरसई के तेले लइके मालिश करी थी संझा सबेरे। हाँ, जानियो? अरे जा, जा, बड़ी आई है सरसई के तेले लाई मालिश करे वाली। हम चार डिब्बा पेट्रोल मंगाए है, संझा सबेरे दुपहरे एक डिब्बा पेट्रोल बूढ़ा के मूड़े पे ठोकी थी, एक डिब्बा गोड़े में लगाए के घसरी थी, एक डिब्बा हाथे गोड़े में घसरी थी। हाँ, पेट्रोल के तेल लगाए से हड्डी मजबूती रहत है, जानियो? हाँ, हमरे घरे रहिहैं बूढ़ा जवान होइ जइहैं, आ तोहरे घरे, तोहरे घरे मरि जइहैं बूढ़ा मरि यक्कै महीना में। अरे जा, जा, बड़ी आई है सेवा करे वाली। हाँ, अरे चिंटुआ का बप्पा, काहे ना घैंच लउत्या बूढ़ा का टेंगरिया पकड़ के? चलो माई, चलो हमरी वारी चल। हम छोड़बै न करब अपने बूढ़ा का, कैसे लइके जाबा? अरे अम्मा, हमरी नवारी रही, हमरी नवारी, जायु ना। अरे मोरी मैया रे, अरे दादा हो, अरे मार डइहैं, एन्हन मार डइहैं, अरे बचावा केहू। अरे मोरी माई रे, अरे दादा रे, कहाँ कौनो पूछता ही नाई रहे, एक रोटी खाइन का नाई दियत रहे, कहाँ दोनों सेवा करे ताई झगड़ा कइ लियत हैं। ए हे बनवरिया, छोड़ दे हमका, छोड़ दे, छोड़ दे, जात हई हम ही छोटकिन के वरिया रहबै। नाही माई, हम छोड़ब ना, हम छोड़े ना सकित, नाई तू कुल एलआईसी के पैसा वही के दे दियबू। अरे मोरी माई हो, जा उछिन्नी गाड़ू, काहे तू बक की दिहा? अच्छा, यही के मारा बूढ़ा का अपनी वरिया लई जात है ना, तौने एलआईसी कुल पैसा तुम्हें दिए। बूढ़ा हमरी नवारी रहिहैं, हम ही एलआईसी के पैसा लियब। कैसे तू लियबू? हम लियब। हम लियब, हम। कैसे लियबू तू? घैंच लाओ माई का, घैंच लाओ। एलआईसी वाला पैसा जाए ना पावा। अरे चिंटुआ के बप्पा, काहे ना घिराई लउत्या बूढ़ा का? एलआईसी वाला पैसा जाए ना पावा। अरे मोरी माई हो, अरे दादा हो, अबहीं का हम समझन, ई पैसा के ताई कुल हुअत बा। अब तो हमहिन का आपन जान बचावे के परे, नाहीं एन्हन हमका मार डरइहैं। का रे, ई बतावा तोन्हन, एलआईसी के पैसा के ताई तोन्हन हमार सेवा करत है? और का बूढ़ा, एतनी रुपया खर्च कइके सेव संतरा तोहे खवावत है, अमर हुए के ताई। अरे छोटकी, तहु हमरे एलआईसी के ताई हमार सेवा करत है? और केथुक ताई करत है बूढ़ा? देखत यह हमरे घर दुआर वैसे नाई बना बा। सोचत है 10 लाख मिल जाए तो घर दुआर बनाई लेबै। इनके तो बना बा पक्का। ये का करिहैं एलआईसी के रुपया? अरे मोरी माई हो, अरे दादा हो, अरे एलआईसी वाला के रुपया जा माई, सेव संतरा लाए के खवायन तहिका कुल व्यर्थ चला ग। जा बुढ़ंचा, नाही त एलआईसी के रुपया पावे के ताईं हम आपन 80,000 के भैंस बेच दिहन। अब ना हमार भैंसिया बची और ना एलआईसी के रुपया मिला। हे भैया, जमाना बदल गवा बा। जब तू सब जने चंठ होई गा हया, त तहार मायू चंठ होई।